नमस्कार आप सभी के। Hi everyone, this is the first episode of Awadhi Kissa Kahani series. In the last few episodes or the videos that we have uploaded to this channel, we have taught you some basic Awadhi words and sentences. And now, to level up the journey of Awadhi language on our channel, we have added this new segment known as Awadhi Kissa Kahani. So in this segment, what we will be doing is, I'll be narrating some short stories to you. These short stories are actually some incidents which are close to my heart. I myself have experienced these incidents, and somehow these incidents have compelled me to, you know, pen them down in a form of a short story. So I'll be narrating these stories to you, of course, in Awadhi language. So the learners also can just see how much they have learned, and they can just try to, you know, understand what I'm trying to say here. Okay. So today's story is a memorable train journey which I had around 15 years ago from Bangalore to my hometown. So let's begin with the story. किस्सा कहानी number 1, a memorable train journey. तो आज से लगभग 15 साल पहले हम बैंगलोर से आपन जो है गाँव जात रहे और वह समय मा इतना ऑनलाइन टिकट नहीं बुक होत रहन, सबके लगे इतनी सुविधा नहीं रही, तो हम सब टिकट काउंटरे से जाइके टिकट लेत रहे। अच्छा, तो टिकट ले लेहे और हमका जौन टिकट रहन उ वेटिंग मिला। तो जौने दिना हमका जाए का रहन, ओहे दिना उ क्लियर होइ गा। तो हम जाए के आपन सीट पे बैठे और जैसे जैसे ट्रेन के जाए के समय नजदीक आवा, जौन बाकी यात्री रहेन और हम सब आए के बैठे लागेन। तो हम देखे कि हमरे साथे जौन सहयात्री रहेन, वे सब हमरी उम्र के या हमसे 2-3 साल बड़े रहेन, सब जौन है पुरुष रहेन, 24-25 साल के। तो केहू से कौनो बातचीत नहीं भई भैया, सब बैठे रहेन। अबे इतनी जल्दी कहाँ केहू से बातचीत होत है। फिर ट्रेन चालू भई, तनी दूरी पहुँची, दोपहर होइगा, तब जाए के तनी जौन है आपस मा तनी बातचीत भई। तो एक जने हमसे पूछे, "भैया कहाँ जात हा?" हम बताए, "भैया हम प्रतापगढ़ जात ही।" फिर हम उनसे पूछे, "आप कहाँ जात हैं?" तो वह कहेन कि "हम तो इलाहाबाद जात ही।" तो हम कहे, "चला ठीक है।" फिर एक दुइ जने से और पूछे तो तनी बातचीत भई, तो पता चला कि जौन है हम प्रतापगढ़ जात रहे, दुइ जने रहेन, दुइ जने साथे रहेन जौन इलाहाबाद जात रहेन, एक ठो और जने रहेन जौन अमेठी जात रहेन। अच्छा, अब दोपहर से जौन है तनी और समय बीत गा, लगभग 2-3 बज गएन। तो जौन दुइ जने साथे रहेन, जौन इलाहाबाद जात रहेन, उनमें से एक जौन रहन, उ कहिस कि, "हे भैया, ताश का पत्ता निकाली का? चला तीन पत्ती खेल लीन जाए।" तो जौन दूसर आदमी रहन उनके साथे, उ कहिस कि, "अरे, तीन पत्ती में का मजा है? अभी कौनो खेल है, दुइये जने खेलत रहब।" तो हम उनके बात सुनत रहे, तो वे हमका देखेन, कहेन, "भैया, आपका ताश खेले आवत है?" हम कहे, "हमका ज़्यादा नहीं आवत, लेकिन हमका जौन है, एक ठो 29 एक गेम होता है, 29, उ हम बहुत खेली था।" तो उनका 29 जौन खेल है, आवत रहन। तो वे कहेन, "29, अरे, ये तो हमहू को बहुत पसंद है।" तो हम कहे, "यार, चला ठीक है, बढ़िया है।" तो वह हमहू खुश होइ गए, वही दोनों जने जौन रहेन, उन्हों बहुत खुश होइ गए। लेकिन अब दिक्कत ई रही कि जौन ई 29 खेल होत है, एका खेले मा चार जने चाही। तो भाई, अब चार जने कहाँ से मिले? तीन जने तो होइ गए। तो जौन एक ठी और एक आदमी रहन, जौन अमेठी वाला रहन, उनसे वो पूछा गया कि भैया, आपो खेलिहैं? तो वो कहिस, "अरे नहीं, नहीं, हम ताश वाश नहीं खेलते हैं, ये सब जौन है हमका जुआ लागत है, ये सब बुरी चीज है, ये सब खराब चीज है, हम ना खेलब।" तो उनका बहुत समझावा बुझावा गा कि भैया, हम तो कौनो पैसा वैसा नहीं लगावत ही, हम तो एका खेल के तरह खेलत ही, ये खेल है, जुआ तो ई तब बनत है जब एमा पैसा लगावा जाए। तो उनका बहुत कहा गा, बहुत समझावा गा और जौन है आखिरकार वह मान गए। तो उनका खेलब तो आवत नहीं रहन, तो उनका जौन है तनी तनी सिखावा गा। अब हम सब जौन है खेले लागे, तो एक आध दुई राउंड जौन रहन, ओमा उनका बतावा जात रहन कि हाँ, अब तू ई ताश फेंका, अब तू ई पत्ता फेंका, अब तू ई चाल चला। तो उनका तनी तनी सीखत रहेन, तनी समझ में आवा, तनी नहीं आवा। फिर एक खेल होइगा, फिर दुई खेल होइगा, लगभग तीन चार खेल होत होत जौन है उनका समझ में आइगा है कि जौन है ई खेल कैसे खेले का है। अब पांचवें छठे खेल से का भवा कि उनका हमका बतावे का नहीं परत रहन कि अब तू ई करा, अब तू ऊ चला, वह खुदे जौन है चाल चल देत रहेन। तो अब वह समझ गए कि कैसे खेले का है। अच्छा, यह करत करत संझा के 6 बज गए, पता ही नहीं चला कैसे 4-5 घंटा निकल गए। फिर 6 से 8 होइ गए, 8 से 9 बज गए और हमारे खेल चलता है। बाकी जौन जने रहेन, जौन यात्री ये रहेन, उन्हों सब हमारे खेल देखत आए, उन्हों का सबका मजा आवत है कि अरे, खूब बढ़िया टाइम पास होत है, खेलत आए बढ़िया, चला ठीक है। तो लगभग 9, 9:30, 10 बज गए, तब जाके हम कहा, चला भैया, अब खाए पी ली, खाए पी के सोए जावा जाए। तो ताश का खेल बंद भा, जौन जेका खाए पिए का रहन, खाए पी सोए गा। अच्छा, अब ट्रेनिया में नींदो खूब आवत है, सब सोवत हैं। अगले दिन सवेरे हम उठा नहीं यही, तो देखत ही केहू हमका उठावत है। तो देखे तो जौन अमेठी वाले भाई साहब रहेन, उन्हें हमका उठावत रहेन, लगभग 8 बजा होइहैं। तो वो फिर हमका उठाएन, फिर बाकी जौन दुई जने रहेन, उन्हों का उठाएन। कहेन, "अरे भैया, जल्दी उठा, जल्दी उठा, देर होती है, चला, चला, दुई दुई हाथ होइ जाए।" हम कहे, "अरे भैया, ई का होइगा, दुई दुई हाथ होइ जाए?" फिर वह हम सबका उठाएन, कहेन, "भैया, जा, हाथ मुँह धोए के आओ, फटाफट चला, ताश खेला जाए।" तो हम जौन दुई जने हमरे साथे रहेन इलाहाबाद वाले, जौन खेला शुरू किहेन, हम उनका देखत ही, वह हमका देखत हैं कि ससुर, ई का होइगा। जौन व्यक्ति कल तक कहत रहन कि ई ताश ओश जौन है, ई जुआ होत है, ई बुरी चीज होत है, ओका अचानक इतना जोश चढ़ि गा है, इतना आग लाग गया है कि उनका सवेरे उठते मान ताश खेले का है। तो भैया अब उठाए दिहिस, गए सब हाथ मुँह धोएन और ताश के खेला फिर चालू होइगा सुबह 9 बजे से। फिर 9 से 10, 10 से 11, 11 से 12 बजे तक ये खेला चलते रहन। 12 बजे पता लाग कि भैया अब इलाहाबाद आवे वाला है, तो जौन दुई जने रहेन, जौन खेला चालू किहे रहेन, वह उनका उतरे का समय होइगा, तो वह उतर ही गएन। फिर हम और जौन है अमेठी वाले भैया, हम दुए जने बाकी रहे। और हम उनसे बोले, "भैया, कि तोहका का होइगा यार, कल तक तो तू मना करत रहा, नकारत रहा कि हम ना खेलब, ई जुआ होत है, बुरी चीज है, अचानक तोहका इतना जोश चढ़ि गा है?" कहेन, "अरे भैया, हमका बहुत अच्छा लाग, हमका बहुत मजा आवा, अब हम समझ गए ही, जौन है कौनो बुरी चीज नहीं ना, बुरी तब होत है जब हमें पैसा लगावा जाए, ई तो खेल है।" अब हमका समझावत है कि ई तो खेल है। हम कहे, "चला, अब समझ तो गया तू।" फिर तनी हमारी बातचीत और होत रही, फिर हमारे स्टेशन आइगा प्रतापगढ़, फिर हमहू जौन है उतरे वाला रहे। उतरे से पहले हम उनके नंबर ले लेहे, उन्हों हमारे नंबर ले लेहेन। तो जौन है कि तनी के दोस्ती होइ गए है दोनों जने मा। और यह भा कि जब हम उतरे लागे तो उन्हों हमरे साथे उतर गए प्रतापगढ़, काहे कि जौन ट्रेन है वो हुआँ 2-3 मिनट रुकत रही। फिर हाथ होथ मिलाए हम दोनों, गले वले मिले, फिर कहेन, "भैया याद रख्या, बहुत मजा आवा तू सबके साथे यात्रा करे मा।" फिर हम वहीं खड़ा रहे, वे बैठे वापस ट्रेनिया मा, ट्रेन चली गए। और जब तक ट्रेन हमरी आँखों से ओझल नहीं होइ गए, हम वहीं खड़ा रहे। काहे कि जौन यात्रा रही ना, हम तो आपका बहुत सबका संक्षेप में बताए देत ही, ई यात्रा बहुत यादगार रही, बहुत मजा आवा है एमा, बहुत मजा। मतलब आप सोचें कि चार जने रहेन जौन एक दूसरे का जानत नहीं रहेन, और वह आपस में खेला खेले लागेन और इतनी बढ़िया मित्रता होइ गए कि भैया 2 दिन के जौन सफर रहन वैसे कट गया, कुछ पता नहीं चला एमा, बहुत मजा आवा, बहुत ज्यादा। तो आखिरकार भैया हम उतर गए, वह चला गए और उनके नंबर वंबर हम ले लेहे, हमारे नंबर वह ले लेहेन। आज लगभग 15 साल बाद जब कबो कभार हम उनसे एक आध बार साल में बात कइ लेई था, उन्हों कबो कभार फोन कइ लेई थी, तो उहे जौन यात्रा रही, जौन हम सबके एकदम यादगार यात्रा बन गया है, ओके चर्चा जरूर होइ जात है और बहुत बढ़िया रहत है, बहुत बढ़िया रहत है। तो भैया, हम सबके जौन अवधी इलाका है, एके यह बात, यह खास बात कि हियाँ आप तनी के केहू से दुई चार बोल प्यार के बोल दिया और फिर वो तोहरे होइ जात है ऊ व्यक्ति। तो अवधी भाषा में बहुत मिठास यह है, अवधी लोगन में बहुत भाईचारा है, बहुत मित्रता है, बहुत भाईचारा है और बहुत प्रेमी हैं सब एक दूसरे के। बहुत बहुत अच्छी बात यह है, बहुत अच्छा कल्चर है, है ना, संस्कृति बहुत बढ़िया है। तो हम ये देखे है कि भैया जब कौनो व्यक्ति बाहर रहत है, अपने देश से बाहर रहत है, और जब हुआँ खूब खटि लेत है, खूब खून जलाए लेत है, नौकरी करत है, परेशान होइ जात है, जब वो वापस जात है, तो जब ट्रेनिया में ओका अपनी बोली वाले लोग मिल जात ही, तो ओका बहुत अपनापन महसूस होत है। फिर ओका ऐसा लागत है कि भैया अब ई ट्रेन जौन है, ई हमारी ट्रेन है, एमा सब लोग हमारे लोग हैं। बस अब यह बात यह है कि यही से सफ़र जौन है यादगार होइ जात है, अच्छा होइ जात है। तो हम उम्मीद करत ही कि आपका ई छोट के जौन कहानी, जौन हमारे संस्मरण रहन, अच्छा लाग होए। भविष्य में ए तरह के और कहानी आए तो आप सब चैनल का सब्सक्राइब करत जा और लाइक करत जा और जुड़ा रहा हमरे साथे। आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। And if you want to learn more about Awadhi language, you can go to learnawadhilanguage.blogspot.com. Thanks for watching. Thank you.